बताओ दीदी जीजा, सब कुशल मंगल है? हाँ बहिनी, हमरे ओर सब कुशल मंगल बा। आपन सुनाओ, तहार सब कुछ ठीक बा ना? हाँ दीदी, इहूँ सब कुशल मंगल बा आप लोग के आशीर्वाद से। कहाँ गइन साढ़ू साहब हमार? अरे जीजा ड्यूटी पे हैं ना, अब अइहैं वनहू, बस आवे टाइम होइ गया बा। अरे साली साहिबा, अबहिन तक ड्यूटी करत हईन, दू दू ठो जवान जवान बेटवा हईन, और कमाते धमाते हईन, तो इन्हें कौन जरूरी बा कमाए धमाए का है? हाँ जीजा, मना तो करीत है, बेटौनो मना करत हिन कि बप्पा हो अब ना कुछ करो, हमरे सब करीत है, लेकिन उनका कहना बा कि जौलिक हाथ गोड़ चलत बा तौलिक काहे बैठे, कुछ ना कुछ तो करही के चाही ना। यही नाते हमहू नहीं रोकते हैं, चलो जाए दो, करत हिन जौन तौन करे दियो। तू तो बतिया सही कहत बाटू, जौलिक हाथ गोड़ चलत है तौलिक चलावे के चाही, बैठे के नाहीं चाही। वैसे छोटके बेटवा का कहूँ बियाह शादी देखियो? नाही जीजा, अबहिन तो नाई देखे है, लेकिन आपके नजर में कोनो हो तो बताए। हमरे बड़की पतोह खान संस्कारी, जब से हमार बड़ी पतोह आए बाटी, पूरा घर संभारे सिरजे बा। एक ठो गिलास यहाँ वहाँ हमें नाई करे के पड़त है, कुल हमार बड़की पतोह करत ही। घर से लेके बाहर तक खींची मिर्ची कुल उहे देखा संभारत ही। वैसे आपके नजर में कोनो हो तो बताओ। अरे बहिनी, ऐसन रिश्ता तो बहुत नजर में बाटे। पैसा घर के कुल बिटिये हैं, दान दहेज भी खूब हुमुक के दिहैं, अगर जान पइहैं सरकारी नौकरी बेटवा करत है तो। हाँ। अरे मौसी सास, मौसा, केकरे शादी बियाह के चर्चा होत बा? दुलहिन, तोहरे देवर बबुआ के शादी के चर्चा चलत बाटे। हाँ। हाँ दुलहिन, तोहरे ये बूढ़ा से कहत है कि कहूँ रिश्ता उश्ता देखियो कि नाई, तो वह कहत ही नाई, हमें बड़की पतोहिया खान पतोह चाही, अगर केहू नजर में तो बताओ, तो वह बतावत रहन। वह दुलहिन, तोहरे बूढ़ा से कहत है कि नजर में तो बहुत बाटी ऐसे लड़की, लेकिन कुल पैसा घर के बिटिया ही। वैसे भी तोहरो लोग कौन कमजोर हो, तोहरो लोग भी पैसा वाले पार्टी हो। हाँ, अपन दोनों जोड़ी बराबर रही तो ठीक रही ना। कहो तो फोटो उटो देखाई, मोबाइल में बा हमरे। कुछ भी होई जाए, लेकिन ई घर के हम देवरानी गरीब घर के लेके आई, सीधी साधी, जौन हमरे उंगली पे नाचे, हमरे जैसे हमार सास ससुर, हमार देवर, हमार आदमी नाचत हईन, वैसे हमार देवरान भी नाचे। ओका धन दौलत से और कोनो चीज से मतलब ना रहे। ई घर के रानी हम हई और हमेशा के लिए रही। हाँ, दान दहेज और बड़े घर के देवरान आई तो हम ओका उंगली थोड़ी ना नचा पाइब, उ हम्मे नचाई उ, और होशियार भी रही। यही नाते कहत हई, गरीब घर के बिटिया आई, एकदम सीधी सादी, तो हम नचाइब हम। हम कहब दिन तो दिन रही, हम कहब रात तो रात रही। हाँ, कुछ बोल ना पइहैं। हम अमीर घर के बिटिया के शादी अपने देवरे पे नाई होए देब तो नाई होए देब। ई घर पे राज हमार चलत है तो हमरे चली, ई घर के मालकिन होई तो हम ही रहब, दूसर केहू के हम बने ना दियब। हाँ। का कहत है बहिनी, देखाई फोटोइया? एक काम करो दीदी ना, हमरे व्हाट्सएप पे भेज दिहो। सजवल जब पूरा हमार परिवार इकट्ठा होई तब देखब, समझब, जानब, जौन ठीक लागी तो वैसन बात करब आगे। ठीक है बहिनी, भेज देबे। अच्छा तब साली साहिबा हम जाइत है, फोटोइया भेज देबे, अपन देख सुन लियो, ओकरे बाद फोनो बताई दियो जैसन रही तैसन। ठीक बा जीजा, बताई देब, लेकिन आजे काहे जात बाटे, रुको ना दुई एक दिन, तब ओकरे बाद जायो, इतने दिन के बाद आवत है दीदी जीजा। ए नाही बहिनी, बेटा पतुआ घर पे अकेले हैं, एटू छीन के नाती बाटे, हमेशा यार वार भागा करत है, रोडे पर की घर बाटे, नाही ठीक बाटे, जाए दो, फिर आइब कब। हाँ, हाँ, बेटवा के बियाह ठानो तब आई 10 दिन पहिले, ठीक है? ठीक बाटे दीदी जीजा, जब ऐसन बात बा, घरे केहू नाई बा, छोट लड़का है तब नाई रोकब, फिर फोन कइके बताई जैसन होई लड़किया के बारे में। हाँ, भेज दियो दीदी फोटोइया। ठीक है बहिनी, ठीक है। अरे मौसी मौसा, चाहवा तो पी लियो, चाहवा नाई पिया गए, चाहवा पी लियो। हाँ पतोहिया बच्चा, चाहवा पी के जाब, ऐसे नाई जाब, लाओ पी ली, लाओ। हे हो, हैया मोबाइलिया में देखो, हमार दीदी जीजा फोटो भेजे हैं छोटके बेटउआ के रिश्ता के लिए। देखो ठीक बा लड़किया। मलकिन, फोटोइया तो कुल देखे ताके नीक लागत हईन, बड़की पतोहिया के देखाओ, देखो उ का कहत बा। इन तोहरउ मोबाइलिया भेज दिए रहन, अपनो देखी है, दुनो बेटउवन के देखाई है। हाँ माँ जी, हम देखेन उतना तो हमें कोनो खास नाई लागी लड़किया। हाँ, अब देखाई थे तोरे दुनो बेटवन के, देखो इनके सब जनी का राय है। देखो, देखो, जब हम होए दिया तब ना, हम गरीब घर के देवरान लाइब तो गरीब घर के देवरान लाइब, बड़े घर के देवरान हम नाई बनाइब तो नाई बनाइब, चाहे उ केतनो हूर क परी काहे ना रहे, कुछ न कुछ कमी कइके हम कैंसिल कराई दियब। हे हो देखो, अपनो देख ले, ये हो फोटोइया लड़कियन के। वैसे तो कुल फोटोइया नीक बा लड़किया का दुलहिन, का तुहे नाई ठीक लागत है? अरे सकलिया सुरतिया ले थोड़ी ना होत है, देहिया शरीरिया नाई देखत बाटे, कहाँ हमार देवर बबुआ, कहाँ ई कुल लड़किए, तिनको भर नाई मैच करत बाय। देखो देवर बबुआ, देखो अपनो देख लियो, देखो तुहे कुछ समझ में आवत बा, हमें तो नाई समझ में आवत है कुछ। अरे भाभी, अब हम का देख ली, जब आपके नाई पसंद बा तो जानो हमहू नाई पसंद है, आपके पसंद तो हमरो पसंद, हमें नाई करे के बा ई कुल लड़किन से शादी। इहे उम्मीद उम्मीद रहा देवर बबुआ तूसे। हाँ, जोड़ी वैसा कुछ खास नाई लागत बा, कौनो मोट ही, कौनो हाइट से छोटी लागत बाटी, तोहार जोड़ी नाई बैठत रहा, ई नाते हमें नाई अच्छा लागत है। अब लाखों करोड़ों में हमार देवर ही तो ऐसे देवरनियो तो चाही। सही कहत हू भौजी। का कहत हू अम्मा, कुछ बोलत नाई हउ? का बोले के बा दुलहिन, तुहे नाई पसंद बा तो हमरो सबका नाई पसंद है। बुरा भला हमरे बेटवा के बारे में तू अच्छे तरीके से जानत हिउ, तो तुहे नाई पसंद बा तो हमरो सबके आगे रिश्ता नाई बढ़ावे के है। हम फोन कइ के ही लागे जीजा के मना कइ दीत है। हाँ, तब का, हमरे बड़की पतुआ के नाई पसंद है तो जानो केहू के नाई पसंद है। घर के मलकिन पुरखिन ऊ हुए तो ओका नाई समझ में आवत बा तो हमरे सबके का समझ में आई? कैंसिल कइ दो, फोन कइके मना कइ दो अपने जीजा के, बताई दियो। हमें मालूम रहा, जब तो हम कुछ भी कमी निकाल दियब ना तो घरा भर मान जइहें, घरा भर। हाँ, अब देखित है कैसे अमीर घर के पतोह आई। अब जब गरीब घर के कौनो मिली तब हम कहब हाँ ठीक बा, तब सभे कही हाँ ठीक है। हेलो जीजा, नमस्ते। नमस्ते नमस्ते साली साहिबा, और बताओ का हाल चाल है? हाल चाल ठीक बा जीजा ना, जौन फोटोइया भेजे रहो, हमार फैमिली कुल देखिन पूरा, तो हमरे बड़की पतोहिया के नाई समझ में आवत है, तो हमरो सबके समझ में नाई आवत है। अब ओका पसंद रही तो हमरो सबके पसंद रही। अब कहत ही पतोहिया कि देवर के बबुआ के जोगे नाई लड़की है। हाँ, सीधी सादी बात बा जीजा ना, हमार बड़ी पतोह जैसे बाटी, अगर वो कहि दी कि हाँ ई पसंद बा तो हम करब, नाई तो नाई करब। अब घर के हमरे मलकिन पुरखिन उहे हुए, घर के बड़ी बड़कवा पतोह उहे हुए। हाँ अम्मा हो, मौसा से कहि दो पढ़ी लिखी ज्यादा नाई रही तबो चली, घर में बस हमरे साथे साथे काम करी और का नौकरी करावे का बाटे, जोड़ी बराबर रहे हमरे देवर बबुआ के बस, और कुछ नाई चाही। का कहत बाटी दुलहिनिया साली साहिबा? दुलहिनिया इहे कहत बाटी कि ज्यादा पढ़ी लिखी नाई रही लड़की तबो चली, खाली हमरे देवर बबुआ के जोड़ी बैठे आ देखे में नीक लागे, चार मनई ताके देखे तो कहे कि हाँ ई जोड़ी हुए, ऐसन लड़की चाही। ऐसन लड़की एक ठो और बाय नजर में, लेकिन तोहरे सोसाइटी के बाहर बा उ। कैसे तोहरे लोग भाई हाई फाई है, उ थोड़ा गरीब घर के लड़की हुए, कुछ दान दहेज नाई दे पाई, कुछ दे ले नाई पाई, खाली बस लड़की दे दी, बस उहे बहुत बड़ी बात रही। का कहथिन मौसा? अम्मा, मौसा कहथिन कि एक ठो और लड़की बा नजर में, लेकिन आप लोग के कैटेगरी के बाहर बा, उ बहुत गरीब घर के लड़की बा, दान दहेज नाई दे पइहैं, और नाई तो लड़की तो एक नंबर बाटी, जोड़ी बहुत बढ़िया रही। अरे अम्मा, तब कहि दो, कहि दो, हाँ ठीक बाटे, भले दान दहेज नाई दिए, गरीब घर के लड़की बा, तो का से अपने लोग के कोनो चीज के कमी बाटे? दान दहेज वैसे भी नाई लेवे के चाही, है कि नहीं? सुनियो जीजा, सुनियो। हाँ, हाँ, साली साहिबा सुनेन, बहुत बढ़िया सोच विचार बाटे तोहरे बड़की पतोह का। अब ऐसे थोड़ी ना हथवा पे लिए रहित है अपने बड़की पतोहिया के, ऐसे करबे करत ही, ऐसे ओकर सोच बाटे। हाँ, कि मनई बिना मोहे के ओका मोहाए। हाँ जीजा, इसे हमें रिश्ता चाही, तो ई रिश्ता हमें पक्का बाटे। खाली लड़की के एक बार फोटोइया भेज दे, देख ली, ठीक ठाक रही, तो हमरे सबके ई रिश्ता पक्का है। भले गरीब घर का हुए, दुई जोड़ी कपड़ा चाहे एक जोड़ी कपड़ा में भेज दिया, हमें सुरेमन बाय। ठीक बाटे, तो हम ई लागे भेज दीत है फोटोइया, देख लियो। अब फिर ओकरे बाद पसंद रही तो आगे बात बढ़ावा जाई। ठीक है जीजा, भेजो, यही लागे हमार परिवार इकट्ठा भय बा, यहीं देख के सलाह मुताल कई लेवा जात है। ठीक है। दुलहिन, तू तो आज हमार दिल जीत लिहु। हम कही कि लालच होई तोहरे अंदर, लेकिन नाई। गरीब घर के लड़की कहत बाटी, हमें दान दहेज नाई चाही, खाली लड़की चाही। वाह दुलहिन वाह, तोहरे खान सबके ऐसे होए के चाही, सबके ऐसे सोच विचार चाही। अरे अम्मा, दान दहेज ली थोड़ी ना कुछ होत है, परिवार सबसे बड़ा होत है। अच्छा लड़की मिल जाई तो परिवार बढ़िया हो जाई ना। सही कहत बा दुलहिनिया। लागत है जीजा फोटोइया भेज दिहिन। अरे वाह, कितनी सुंदर बाटी दुलहिन, देखो तोहरे खान एकदम ही। हाँ हाँ अम्मा, नीक बा, नीक बा। ई कह दो, हाँ ठीक बाटे, रिश्ता पसंद बाटे, पसंद। चलो ठीक बा दुलहिन, तब फोन करके बोल दीत है अपने जीजा के कि लड़की ठीक बाटे, आगे बात चलावे, हमरे सब बारात लेके आई, दुलहिन लेके आई अपने बेटवा के। चली चला दुलहिन काहे लजालू, चली चला दुलहिन काहे लजालू, चली चला दुलहिन काहे लजालू, चली चला दुलहिन काहे लजालू। और हो देवरानी जी, कैसन लाग अपने ससुराल का घर दुआर? जेठानी जी, बहुत अच्छा घर दुआर बना है। हम तो कबो सपने में नाहीं सोचे रहन कि इतना अच्छा हमें घर दुआर मिली। हाँ, हाँ, समझ सकित है, औकात भी तो चाही ना सोचे के लिए। जितने जेकर औकात रहत है, उ उतने सोची ना। कबो सपने में देखे रहिउ कि इतना अच्छा घर दुआर मिली? कहाँ से देखबू, औकात नाई बा ना। अरे जेठानी जी, ई कुल का बोलत हिउ? ओहो, देवरानी जी का बुरा लग गए? बुरा नाई लगावे के चाही। काहे, अपन सच्चाई तू छुपाई लेबू का? नाई छुपैबू ना। तार औकात जहाँ बा, वहीं रहिउ। औकात के ऊपर न जाए के कोशिश किहु, ठीक है? ई घर ना हमरे ओथू पे चलत है, हमार राज चलत है। हम कहब ना तो ना, हम कहब हाँ तो हाँ। तो कोशिश कभो ई ना किहु कि हम ई छोट घर के पतोह होई तो ई घर पे हम राज करब। राज नाई करबू, अपन औकात ना भुलायो कि हम गरीब घर के बिटिया होई, समझियो? हमार मेहरबानी मानो कि हमरे वजह से तोहार इतने अच्छे घर में शादी होई गए, नहीं तो का जनी कहाँ जातिउ। अरे जेठानी जी, 2 दिन कितने अच्छे से रहिउ, 2 दिन के बाद अपने रूप में आई गइउ। हम कभो नहीं सोचे रहन कि आप ऐसे होबू, है ना? कभो नहीं सोचे रहिउ ना, लेकिन है, ऐसे है। ई घर में हमार राज चलत है, कान खोल के सुन लियो, समझियो? हाँ, मलकिन पुरखिन बने के कोशिश किहु ना, जौन हम कहब तौने किहु, अपने मन के कुछ किहु इहु ना, समझियो? और 2 दिन बहुत आराम किहु, अब चल के सम्हारो घर दुआर और खाना पानी, चूल्हा चक्की। हम बहुत खियान पियान बनाई के, अब तू बनाओ खियाओ, अब हम कुछ करब नहीं। ठीक है जेठानी जी, हम सब काम कइ लेत है, हम सब करब, आप आराम करो। समझदारी तो देखायु, अब एक समझदारी और देखायु। जौन भी कुछ तुम्हें बोलेन है ना, अपने आदमी से, अपने जेठ से, सास ससुर से, अगर केहू के आगे मुँह खोलियो ना, तो हमसे बुरा केहू दिए हुए ही नहीं। अबहिन तक खाली बस इतना ही हमार असलियत जाने हो। हम अपने पुतरी आइब ना, तो बहुत बुरा होई तोहरे साथे, ठीक है? ठीक है जेठानी जी, हम केहू से नाई कहब, केहू से नाई, कुछ भी नाई कहब। चलो ठीक है, अब आराम बहुत किहु, चल के खाना बनाओ। ठीक है जेठानी जी। अरे बाप रे बाप, ई तो बहुत डेंजर जेठान मिली बा हम्मे। कुछ कहत हो का देवरानी? नाही जेठानी जी, कहत रहन कि का बनाई खाना, का खाबू? हाँ, ऐसे कुछ भी काम करे चलियो ना, तो बिना हमरे इजाजत के किहू भन ना, समझियो? खाना का बनाओ खे? दाल, चावल, रोटी, सब्जी, भिंडी के भुजवा सब्जी बनायु और रोटी नाई कि खाली सब पाथ दी, परेठा बनायु, परेठा। ठीक है जेठानी जी। हाँ, सब कुछ तो बनाए दिहन, कुछ रह तो नाई के बाटे और बनावे के। जूस भी बनाए दिहन खाना खाए के बाद पिए के, कुछ तो नाई कमी लागत है, सब कुछ बनाए है। सासू अम्मा खइहें, खुश हो जइहें, कहिहें हमार छोटकी पतोहिया कितना अच्छा अच्छा खाना बनावत ही। हाँ, अब बहुत जल्दी जल्दी होई गए। हमरे वहाँ पे रहत रहा कि चूल्ही पे खाना बनत रहा, और यहाँ पे गैस पे बनत बा। फूके उके नाई पड़त है, फटाफट फटाफट बनाए लिहन। अरे, ई का देखत बाटी? हम काव कहे रहन, आ ई कुल का बनाए बाटी छोटका? कहा छोटका, तुहे जौन समझाए ना तोरे समझ में ना आए का? अच्छे से समझाई तब तोरे समझ में आई, कुछ अलग तरीके से समझाई? का बे जेठानी जी, कोनो गलती होई गा हमसे? गलती? गलती बहुत बड़ा किए हो तू। आज तक ऐसन भय नाई बाटे कि जौन हम कहे होई कि हमार कहना ना माने होई घर में। और तू हमार कहना नाई मानी हो, तू कहना हमार इग्नोर कइ दियो है। खाना तुसे कह रहन खाली दाल चावल भिंडी भुजुआ बनी, त ई कुल कार कुल मेर के सारा पकवान बनाई के रखे हो। अरे जेठानी जी, उ पहिला रसोई रहा ना हमार, तो सोचेन कुछ अच्छा अच्छा बनाई दी। हमार मम्मी कह रही कि पहिले रसोई में अच्छा अच्छा चीज बनाए, जानो ससुराल वाले खाए तो खुश होई जाए। यही नाते कुल बनाई दिए ने, जेठानी जी। अच्छा, ससुराल में अब अपने माई के चलैबू? हाँ, तोहर माई जौन कहिया अब उहे हमरे घर में बनी। हाँ, जौन हम कहे ना तुहे उ नाई समझ में आए। जेठानी जी, गलती होई गई, हमें माफ कर दो। उ पहिला रसोई रहा ना, ही नाते हम सोचन कि बनाई दी, लेकिन आइंदा ऐसन गलती नाई करबे। जौन कहबू तौने होई, जौन कहबू तौने बनाइब, अपने मन के कुछ भी नाई करब जेठानी जी। हमें माफ कर दो जेठानी जी, हमें माफ कर दो। अच्छा चलो ठीक है, पहले तोहार गलती रहा ना, तुम्हें माफ कर दी थे, लेकिन आइंदा याद रखे रहू गलती करे से पहले, नहीं तो हमसे बुरा के होई नहीं का जान लिहू। हाँ हाँ ठीक है जेठानी जी, हम नाई गलती करब अब। ठीक है, अब तू गर्मी आई गए होबू ना, जाके अपने कमरा में आराम करो, जा। ठीक है जेठानी जी। इतना कुल्ले जन पकवान बना ही ना, कुल में नमक मरचा कुल भर दीत है। जानो ना नजर से गिर जाए बूढ़ी बूढ़ा के कि खाना नाई आवत है बनावे तो घर कैसे संभरिए। हम ही ऊंची है, हम ही ऊंची बनकर रहब ई घर में, हाँ, सबके नजर में। वैसे तो खुशबू बहुत बढ़िया है, लागत है बहुत टेस्टी बनाए बा। सब खाई ना तो तारीफ के एकर पुल बांधी पुल, लेकिन हम ऐसे हुए नाई देबै, हम बिगाड़ी थे ना खाना कुल। नजर में ऊंची हम हई तो हम ही रहब अपने सास ससुर देवर और अपने आदमी के, अन्ने ना होए दियब। वैसे नमकवा मरचवा कुल डिब्बवा कहाँ धई दिहिस होई छोटकी? दुलहिन, अरे मोरे मैया, ई तो सासू अम्मा आई गई दादा। भल भे हम डालन नाई और डालत देखी नाई, तै तो हम नजर से उठे का हम गिर जातन गिर कि ई का करत हई। अरे बाप रे बाप, भगवान बचाए लिहिन हम्मै। अरे दुलहिन, बड़ा बढ़िया खुशबू आवत है, बहरवा सरवा तक आवत बाटे। रहाइस नाई भे हम चली आयन, वैसे का बनत बाटे? अरे सासू अम्मा, ये देखो कुल मेर का खाना बनायन है। हम कहन ला बनाई दी, देवरान आए बाटी तो नीक नीक बनाए बनाए खियाई दी, उहो कही कि हाँ हमार जेठान कितना अच्छा अच्छा खाना बनावत ही। अरे दुलहिन, तो अकेले परेशान हुआ थी, बोलाए लिया होती छोटकी दुलहिनिया के, दोनों देवरान जेठान मिलके आपन बनाए लिया होती बोल बतुआई के। अरे माँ जी, हमहू सोचन कि लाओ देवरान के बोलाई ले, अब बैठी रही है यहीं बोलत बतुआत, हम बनाई लेबे। गयन बोलाए तो देखन कि अपने कमरा में सूती हैं, तो नाई हम कुछ बोलन, चली आयन। चला जाए दे, अब पहली चक्कर आई ही तो आराम कर लिया, आई है दूसरी पठौनी तो अपन बनैबे खिएबे करिहे, जिंदगी भर तो करही के बाटे। अरे माँ जी, सभे हम थोड़ी ना होई जाबे, हमहू आए रहन पहले पठौनी, कबो देखे रही इतना टाइम तक सूतत बैठत, हमेशा करते रहत रहन। हाँ, हाँ, दुलहिन तोहरे और ओकरे में तो बहुत फर्क लागत बाटे हम्मे। ठीक बाटे दुलहिन, ना अब से अकेले ना करी वरी, आपन मिलजुल के करो काम वाम। अब देवरान आई गए तो ठीक है दुलहिन। ठीक है माँ जी, चलो बैठो सभे तो हम लावत है खाना ना परस के। ठीक बाटे दुलहिन, चला जौन भय तौन अच्छे भय। अच्छा भय रहा कि नमक मरचा नाई मिलायन खाना में। अब आपन नाम धई दियन, हमार नाम ऊपर होई गए, उनके नीचे होई गए। बूढ़ा सोचिए कि कौन मेर पतुआ बाटी, अब इन तक सोते बाय। एक महीना बाद। अम्मा, हे अम्मा। का हुआ बेटवा? अम्मा हो, शादी का एक महीना होई गए, दुलहिन के सोचत है ले जाई कहूँ घुमाए टहराई दियाई, तो लेके जाए सकित है? अरे काहे नहीं बेटवा, ले जाओ घुमाओ टहराओ। कहाँ जाबो, नैनीताल की कश्मीर? अरे अम्मा, जहाँ बोल तहाँ चला जाई लेके मेहरारू। अरे बेटवा, हमें थोड़ी ना जाए के बा, तोहरे दुइ परानी आपन बातचीत कइ लो, डिसाइड कइ लो, जहाँ जाए के बाटे चला जाओ। ठीक बा अम्मा, तब हमरे सब नैनीताल जाबे और आज देख ली थे टिकट मिलत हो फ्लाइट के तो निकाल ली, चला जाई बिहान के बिहान। ठीक है बेटवा, चला जाओ। अरे बाप रे बाप, ई देवर का देख लियो हमरे, कहूँ जात रहिन तो हमसे भी बतावत रहिन कि भौजी हम जाइत है, जाई कि ना जाई। आ देखो, मेहरारू लइके घूमे जाथिन आ हमसे एक्को टुअक नाई बताइन। हम जाए नाई देब, बिल्कुल नाई जाए देब, नाई जाए देब तो नाई जाए देब। देखत है कैसे जात हो अपन मेहरारू लइके घुमावे, घुमावे ले जइहे घुपटहिया के। अब अपने घर से कहूँ दूरे गए ही घूमे टहरे, जौन यहाँ पे आवे के बाद घूमे जइहे, हैं? भुलाई गई का अपन औकात वे? चली थन के सबके हम घुमाई निकाल ली थे, देखी थे कैसे जइहे। अम्मा, हे अम्मा। का बा बड़की दुलहिन? हे अम्मा, हमरे नैहरे से हमरे चाची का फोन आए रहा, उनके बिटिया के बियाह तय भय बाटे, ई 10 दिन बाद बाटे, तो हमें जाए के बाटे। जाए के बा दुलहिन, जरूरी बा का? अम्मा, जरूरी तो बाटे, हमरे शादी बियाह में इतना दौड़ धूप किए हई, अब उनके बिटिया के बियाह बा तो ना जाई। शादी बियाह नाई भय रहा तय तब्बे बोलत रही कि बिटिया जब शादी तय होई तो 10 दिन पहिले आवे के बाटे, तो सोचत है बिहान चली जाई अम्मा। अरे जेठानी जी, तो का सोचत ही, चली जाओ, चली जाओ, जाओ, चली जाओ, घर के टेंशन ना लियो, हम संभाल लेब घर। ए छोटकी दुलहिनिया, तो लोग घूमे जात हो ना, एक काम करो, बड़की दुलहिन चली जाए अपन नैहरे, तोहरे दुनो परानी जाओ, चला जाओ, घूम टहरी आओ जहाँ जात हो। अब अम्मा कहूँ जात हिन का देवर बबुआ? हाँ दुलहिन, उ एक महीना होई गा शादी के, तो सोचत रहिन कहूँ घूम टहरी आई, तो उहे जात हिन, अब तुहूँ बिहान जाए के बाटे। हाँ अम्मा, हम्मे जाए के बा, जरूरी बा, नाहीं तो हम नाहीं जातेन। ऐसन बात बाटे तब देवर बबुआ चला जाओ, हम ही नाहीं जाब और का। ए, नाहीं, नाहीं भाभी, हमरे सबके इतना जरूरी नाहीं बाटे घूमे टहरे के, बाद में भी चला जाब, आप लौट के आ जाओ तब चला जाब, आप जाओ, आपके जरूरी बा। हाँ दुलहिन, तू चली जाओ, बाद में चला जइहे, जब तोहे लोग आई जाबू लौट के तब इनके दुनो परानी जइहे घूम टहरी अइहे। ठीक बाटे माता जी, तब हम जाइत है। 2 घंटा बाद। माँ जी, ओ माँ जी, छोटकी, छोटकी। अरे, ई तो जैसे जेठानी जी बोलावत ही, लेकिन जेठानी जी तो नैहरे गई ही ना अपने। छोटकी, हे छोटकी। जेठानी जी, ई कुल का होइगा तोरे साथे? हाय रे बाप रे बाप, ई कुल कैसे का होइगा जेठानी जी? ई हथवा हथवा कुल कैसे टूट गए? हाय रे बाप रे बाप, हाय कुल मुहा उहा में कैसन खूने खून भय बाटे, चोट लाग बाटे। का बे जेठानी जी, जल्दी बोला ना, का बे? हमें माफ कइ दे छोटकी, हमें माफ कइ दे, हमें अपने करनी के सजा मिला है, सजा। ई का कहत बाटू जेठानी, जौन कौन करम तू इतना खराब किए हो जौन तुम्हें अपने करनी के सजा मिली? हाँ जेठानी जी, ऐसे ना बोलो। छोटकी, बहुत गलत किए हैं हम, बहुत गलत किए हैं तोरे साथे। हम अपने आप के ऊपर बहुत घमंड करत रहे ना, वही नाते हम तनी पैसा वाले घर के बिटिया होई, आ तू गरीब घर के बिटिया हो, हम तुम्हें बहुत नीचा देखाएन। तोरे खिलाफ बहुत हम सास के सामने साजिश रचन, वही कुल के हमें सजा मिला है। तुम्हें हम ताना मारत रहन, तू गरीब घर के बिटिया हो, गरीब घर के बिटिया हो। तू हमेशा नीचा गिरावे के कोशिश कियन छोटका, ई नाते। अरे मोर जेठानी जी, इतना अफसोस ना करो, कौनो बात नाई। बोल दियो तो का भे बोल दियो, हमार बड़ी बहिन नाई हो? हम अपन बड़ी बहिन समझ के तुम्हें उ करत हई। बोल दियो तो बोल दियो, हम इतना दिल पे नाई लेतन और इतना ना सोचो विचारो। कितनी अच्छी है रे छोटकी ते, कितनी अच्छी है, हमें माफ कर दे, हमें माफ कर दे। अब हमरे लोग न मिलके रहा जाई, बहिन बहिन के जैसे रहा जाई। हम कौनो ताना बोली अब तोका नाई मारब, कौनो ताना बोली नाई मारब, हमें माफ कर दे। माफ कइ दिहन, माफ कइ दिहन जीजी, तू टेंशन ना लियो। बाप रे बाप, इतना चोट लग गए, हाय रे दादा रे दादा। चलो हमार जीजी, चलो बेडरूम में तू आराम करो। अब एक महीना तू उठियो ना, हाँ, हम कुल कर लेब, हम कुल संभाल लेब। जानित है, जानित है कुल संभाल लेबे, लेकिन हमें अपने आप के ऊपर बहुत घमंड होइ गया रहा। हम सोचत रहन कि ई घर में खाली हमार सुने सब है, हमार मान जान रहे, तू अन्ना रहे, ई नाते हम कुल साजिश रचत रहन। कहत हई ना जेठानी जी, तू कुछ मत सोचो, कुछ मत सोचो, चलो अंदर चलो। ये, अरे, ई तो बड़की दुल्हनिया हुआ। अरे दुल्हनिया, ई कुल का होइगा तोरे साथे? नैहरे जात रहे ना, हाँ, ई एक्सीडेंट कैसे होइगा? अरे माँ जी, बहुत बुरा एक्सीडेंट भा, उ तो भगवान का कृपा रहा कि हम बची गए। पूरा बसा पलटी गए, बसा। कितना मनई वही खत्म होइ गई जगहिए पे, लेकिन आप लोग का आशीर्वाद रहा हमरे सर पे कि हम बची गए। हमें अपने करनी के सजा मिला है अम्मा, हमें अपने करनी के सजा मिला है। करनी के सजा? कौन ते गलत किए दुल्हनिया? इतने अच्छे से हमरे लोग के साथे रहत है, दूसरे के दुख तकलीफ समझत है, कौन तू गलत किए हो? ऐसा ना बोलो। अरे सासू अम्मा, तू नाई जनती हम काव काव किए है हम छोटकी के साथे। अरे जेठानी जी, चुप रहो ना, चुप रहो, का हुए, चुप रहो, इतना तुहरे चोट लाग बाटे, इतना ना बोलो, बोले के नाई चाही, नाई और पिराई, चुप रहो। काव काव कहते बड़की, छोटकी का काव कहते? अरे अम्मा, कुछ नाई कहती हूँ, चोट लाग बाटे ना जीजी के, तो बोले में तकलीफ होत बाटे, बोले चाहती कुछ और, बोलात बा कुछ और, इनका आराम करे के ज्यादा जरूरी बाटे। हम लेके जाई थे अपने कमरा में, इन्हें लेटाई थे अम्मा ना। हाँ, हाँ, दुल्हन ले जा, ले जा, हम डॉक्टर का बुलावत हई। चलो जीजी, चलो।